आज सारे कौनो गउवाँ में दिखाते ही नाहीं। रोज इन सारे माई बैठ बैठ लूडो खेलत रहेन, कौनो मिले हाउ किया। सोनल आई का? ए सोनल भैया, यहाँ आवता। ये बुलावत रहा हमें। शिवा का हो? हाँ भैया, मइने, आवा, आवा। ए भैया, आइ गे, का नरियात हा झूठइ। मोट बरधा के नाईं चिल्लात हा। का चिल्लात हा हो? देखत हा घाम साम इतना लागत, खेती गिरस्ती काम दुनिया भर के फैला, तो और आज नरियात रहा था भैंसा के नाईं एकदम। रोज यार भैया इतना टाइम से आ जात रहा, कहाँ रुक गरा ले? अरे का बताई, नरवा में पानी ज्यादा बढ़ गया रहा, वो परहा बान्हत रहे मछरी मारे बिन। सही में? हाँ, तो निकल देखत है, मछरी लगत ही नहीं, खाली पानी धइ के रेले बात है। ये साहब भगवानो बड़ जैसे ज्यादा है। का करबा, सुलेसन ज्यादा लगाई दिए थे ना, चपक गया था, जब एकाएक छोड़ा था, सार भकत बह गया था पूरा। हाउ की आवत भैया, टेंट वेंट मार के। हाँ, बड़ा स्टैंडर्ड लड़कवा लागत एकदम। लड़के यार बुढ़ापा आयो। लड़के आए। आवत सर, आवत भाई रे, आवत। तब ले बस यार, बिजली वाला ना हो क्या? पुलिस तो लाइन ना पास कराए है ना? करे है यार। बिजली विभाग वाला ना लगत बा, ई गाँव देश को लड़के लगत है, लेकिन आवे देहरिया आए तब चिन्हाए ना। आवे थे। को भैया, किसनवा या क्या? हाँ, लागत तो है बा, आवे जा, आवे जा। और भाइयों, क्या हाल है? बस वही चमड़ी, वही खाल है। भैया, आप बैठे। ना, मैं तुम जैसे गरीबों के साथ नहीं बैठता। और सुनो, और सुनो, बताओ इस सवाल का जवाब। चले आए बैठाने मुझे, इंजीनियर को बैठाने चले आए। सरवा का बोल के गा, कुछ समझ में आई है? हमारे समझ में ना आई आवत। ई छी छा थुई, ई का होत? ई का होत हो? ई तार लागत चाइनीज वाइनीज बन गया का? पता ना का बोल के गा। जाए तो भाई आए ना, वहाँ पूछे सारे से। का बोल के गा, किम चुम चाखों के। आवे सारे। जा का बोल गया, आवत रहा माता लोडू होय। हाँ, लगाओ सार चाइनीज भाषा सीख के आए बे, चुई का चु। समझाई में ना आवत। समझ ना आया सारे, आवे दब भाई। चला। चलत है। ए भाई, ये का बोला था? समझ में ना आवत राजू हमरे। भोसड़ी के अंग्रेज बाप बोला, हिंदी बोला। हिंदी में बात करो, हिंदी में बात करो, इंग्लिश हमको नहीं समझ में। कैसे हो, क्या कर रहे हो, कैसे हो तुम लोग? हाँ, कैसे बोला ना, कैसे है यार, तो बताई ना कैसे है। लूडो खेलते, लूडो। जिंदगी भर हमरे संगे खेले न कूदे ना, तो सारा बड़का इंग्लिश छापा था, केम छुई छा छू कर। हिंदी में बात किया करे। गलती हो गई है। भैया कैसे यहाँ? ठीक बाटी, आओ लूडो खेलबा? हाँ यार, महू खेलो, खिलाई दिया। एक ही बात बताई भैया। बतावा। अरे यार, गए इंटरव्यू दे, हाँ, निकल गए, इंजीनियर बन गए यार। इंजीनियर बन गए, हाँ? और का ना? और मैं पढ़ियो देखा था ना? हाँ, देखा था। ओकर सिंगे टूट गयो बा, उहे जोड़ देता, जान जाए तू इंजीनियर। जा रहा, ऊ कैसे जोड़ा है? जा, अनपढ़ लोग, अनपढ़ तोहार तक सोच। ए भाई, यही देखा। का देखे रुको जरा, यही मोबाइल क्या? सबर करो। ऐसे लागत है। बोला धक्का मुक्की नहीं करने का, यार, मोबाइल ना, हगे वाला पैक खाना है। का भाव? रुको जरा, नेटवर्क पकड़ने दो। फिर तू फारसी पहले चालू कर दिया, अंग्रेज के बाप बन गया है का? 20 दाईं कहते तोहार भाषा हमरे सही समझ में ना आवत है, निपोरे के जब देखा तब फारसी पेलत रहना। No, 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 no. क्या हुआ है, वो लुकावत है? नेटवर्क पकड़ावत है भाई। अरे तो नेटवर्क पकड़ावत है कि नारियल के चढ़ावा चढ़ावत है? लागत है नेटवर्क पकड़ा जगह अपन नुनुआ ही पकड़ा ले। तू मेरा मोबाइल छीन लिया ना, मैं इंजीनियरिंग के साथ साथ भविष्यवाणी भी बहुत तेज करता हूँ। अच्छा, भविष्यवाणियों करत है? और का? बताओ, हमार बियाह कब होए? इसमें लिखा है, जब तेरी बीवी मोबाइल और चार्जर साथ में लेकर आएगी, तब तेरा शादी होगा। कहे बे, तोर बीवी पहले से पावर बैंक लेके आ रही? तुम दोनों कब से मेरा मजाक उड़ा रहे हो? मैं कल ही जाऊंगा और जौनपुर से एक स्मार्टफोन लेकर आऊंगा। देखा, जाया फोन लिहा, फोन अइसन लिहा ना, नाहीं तो फिर गउँवा वाले यही ना, बढ़िया पोंछ लटकाए के और जोकर बने पूरा गउँवा भर टहराई। भैया बा, हम एक बात कही? हाँ। ये चाहे जितना स्मार्टफोन ले लेने, लेकिन बस तुम्हारा ही लगेंगे। मेरा मोबाइल दो, अब मैं जा रहा हूँ नया मोबाइल लेने। सुना, सुना, जात हा मोबाइल आने ना, त अइसन मोबाइल लिहा ना, खाली जौने में टार्च जला। तुम्हें लगत बा मोबाइल ले लेही? ना, हमें ना लागत है मोबाइल ले लेंगे। अरे वो आ गए, पता नहीं कहाँ पे इंटरव्यू दे के। फारसी बोलत रहे, छुई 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 छा छुई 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 करत रहे। ऐसे दुकनिया बोलिए ने, मार के इनका खेदू देंगे। तो यही कुल। हाँ। यहाँ पता नहीं कहाँ से अंग्रेज सरवा आई बाटे, इनका देखा था वैसे जलहा था, लेकिन जब से गा बाटे, तब से देखा था चाइनीज एकदम हो, गोर एकदम दमदार हो गइल। चला मोटर चली, काम धाम कर लिया जाए। चल अच्छा। अब अइहीं तो देखइहीं था ये मोबाइल ये। देखइहीं, देखे कितना ले रहा। वाह भाई, जब हम चलते हैं। हाँ, चलो, हम लोग चलते हैं, चली काम धाम कर ले। चला।